ठंडी दादा, जरा जनई के। ई हवैया, हवैया जीव के काल करे बाटे, दहिजर का पुतवा, एतना हवा दादा बहि जात है। अरे बप्पा रे बप्पा। अरे हमरो ओरिन बार रे जरे, हमरो ओरिन बार जरे दादा, ई बड़ा ठंडी लागत है, जुराब उराब काम नाई करत है जूता। अरे चुप रहा बूढ़ा, तोहार तो बतिया छोड़ा, हमार देखत हऊ दादा, हालत खराब भय बाटे, एतना ठंडी में ये बाप, एक तो जीव का जरन बांध दिया है, भैंस गोरू बूढ़ा बेच बाच दिया चाहे ठंडी में भैंस गोरू, हमरा बस के बात नाई है, एतना कुल करब सही आ जाब जानू बूढ़ा, हम कौड़ा छोड़ के तो उठब नाई ठंडी भर अगर खाए के ना होई तो। ए बूढ़ा, एक बात सुन ले, ठीक है? हाँ दादा, या ठंडी में दादा हम खाना वाना नाई बनाए, खाए के मिली तो खाब, नाई तो होटल से ऑर्डर करवाए लेब, ठीक है? और कपड़ा लत्ता तो निकालू ना बूढ़ा, हम फींचे उचब नाई केहू कपड़ा लत्ता दादा, पानी तो हाथ नाई लगाइब। हाँ, खाली पिए के होई गिलास में भर के ढरकाए लेब, लेकिन हाथ तो छुअब नाई, हाथ तो धोएब नाई बूढ़ा, एतना ठंडी होत है दादा, कहूँ ठंडी लाग जाई ना तो का करी, हमरा सलोनी के बप्पा तो बौराए जइहैं। अरे जा ललका जीजी, तुहें तो सलोनी के बप्पे के पड़ी है दादा, हैं? मने घर दुआर में हयू तो काम धंधा करही के पड़ी, काम धंधा नाई करे के रहा तो चली जाए करा अपने हस्बैंड के साथ है। अरे राम जाने आज कहत है ना, दुनू मिली नाई गए खनवा बनवावे, अब्बे राम जाने मोटकी आई, अब्बे दुनिया करकच करी, दुनिया ड्रामा करी। अब बाटी बूढ़ा, बड़की जीजी लड़िहैं त का हम बचाइब दादा, हैं? अरे पूरा फाड़ बांध के लड़ब दादा, फाड़ बांध के लड़ब। अरे हाँ घुघटारा, जब फड़वा बनबू तब ठंडी नाई लागे, पूरा गोड़वा देखाई माई नहीं के, लड़े में तो तैयारे रहत हूँ। हाँ, काम धंधा ना करे के है, लड़े के तैयार रहबू। इतना ठंडी परत है दादा, हम नाई जाब केहू गदहरन के सिहा जा, या भैंस गोरू या खेत बारी। देखा दादा, हमें बहन जिए का जिंदगी हमार पूरी परी है, ठीक है? हाँ, हमार बुढ़ऊ तो बौराए जइहैं हमरे बिना। कहो ये बुढ़ंचा भतार काटा, वो ललका देख रहा जुल्फाहा भतार काटा, बौराई गए हो, बहुत चर्बी चढ़ के बाटा, बैठा बैठा खाए के मिलत बाटा, हैं? मने हो देखा दादा, 4 बजे से उठ के हैं, भैंसी के बान्हन, गोबर कुल काछन, बटुअरन, कोर चलायन, दु चार दाई माजन, सैतन, लैयायन, जुहुआन, चाय धरन, चाय भय हैं, और तब से यह तीनों भतार काटा लोग सास पतुआ हैं, के जूड़ी पियले बाटा हैं, जब से उठन तब से खाए कौड़ा, हाय कौड़ा हैं, यही कौड़ा चाह लाग दे दी, खाना लाग दे दी, तब मना नाई कहीं के रहा दे, हम जाई ले आई हैं। बुढ़ंचा लोग यही जवानिया बुढ़ाई गए, बुढ़ापा घेर रहे बाटा। मने हो देखा दादा, हमार करत करत जीव चला जात है, चला जात है, हैं। अंगुरी अंगुरी पुटपुटात है, पनिया में 4 बजे से भीजत बाटे, ओका नाई देखात है कि अच्छा बड़की जिज्जी लाव खबवे हम बनाए ली जा, तू सेक ले तनिक भरे हैं। अब माई लोग बैठी हैं, नाई कहते जाई गन्नवा दी पूरी छिलनाई, खाली लेहड़ा भर भैंस राख ली हैं। हाँ, गन्ना पाती छिले किनारे नाई जइहैं माई लोग, हाँ। अब बड़की जिज्जी चले खाना बनाए के जाए गियड़ गियड़, घरहू मरे, बहरो मरे, जाने भगवान कहती रामो राम बूढ़ा, हम गियड़ पाती छिले नाई जाब, बहुत हमार जीव वाजित होइ गया, ठीक है। अब ठंडी में हम इतने करब, खाना बनाए दियब, सबके खियाए दियब, माज दियब, धोए दियब, धई दियब, ओकरे बाद जाके सोइब, हमहू भैंस गोरू किनारे एक रत्ती भर नाई जाब। हाँ, ई नाई कहिए कि मिलजुल के खाना बनवा ली, मिलजुल के चली गियड़ छिलवाए ली, मिलजुल के काम कर ली, काम फटाफट होइ जा, लेकिन नाही, सारा काम बड़की जिज्जी के माथे पे, सारा काम बड़की जिज्जी के माथे पे। लागत है कुल बड़की जिज्जी के धना दौलतवा मिली। हाँ, और केहू के नाई मिली के, केहू नाई करत बाटे, हाँ। आज राम जाने, आज बह विधवा झगड़ा करे, बह विधवा। हाँ, आज के तो चूल्हा अलगे बरी, कि तो आज ये कमाई हो जाई सब। हाँ, कि तो सुधरी जाई सब, कि तो आज सबके हम बिगाड़ी दिया। हाँ? सुन ले पतोहिया दादा, हम एतना ठंडी में काम वाम नाई करब दादा, तीन तीन पतुआ है, पतोह है रहते चली हम भैंस गोरू से है जी, जाई गियड़ छिले दादा। वह देख ले अपने आड़े पड़ोसिन का, सबके बूढ़ हैं, सुत उठ के कौड़ा तापत हैं, ठीक है, हम नाई जाब, हमरे भरोसे ना रहो, अपने देवरान से चाहे लड़के करवा, चाहे झगड़ के करवा, चाहे मार के करवा, ठीक है, लेकिन हमसे ना बोले जा दादा, हमसे ना बोले जा। तुही बूढ़ा जीव का काल हो, तुहू दोनों पतोहन के मनबढ़ करे हुआ, मने सुबरवा से तापत हैं, तोहरे देखात नाई है बुढ़ंचा, अखिया दीदवा कहूँ चल गए बाटे कि बहि गए बाटे, हैं? बहि गए बाटे अखिया दीदवा। अहाँ कमीना तपावत हो कि या दुल्हनिया ताप लाए, या दुल्हनिया ताप लाए, हैं? कह नाई पावती कि जा रे खबवा बनवा ले, नाई जा गड़वा छिल ले, हैं? भैंसिया गोरुआ का खइहैं? इन्हन का मांस खइहैं कि तोहार मांस खइहैं? हैं? माने हो देखा दादा बूढ़ा, कहियो, कहियो तू हम नाई दादा सोचियो हमरे बारे में कि हाँ, उहो हाथ गोड़ भगवान दीन, उहो ठंडी लागत है कि नाई लागत है। हम तो मनावत है हे भगवान कि तो ई ठंडी में हम्मा लेके चला जाए, कि तो ई तीनों माई लोग के चले जा, लेके जाते तो हमें बड़ा स्वतंत्र हो जाए दादा, खुश हो जाए, खुश है। ना रहत बास, ना बाजी बांसुरी। हे बड़की जिज्जी, तू बहुत बोलका निकल गए हो दादा। मने सुनत आई बोले के ना परे, बोले के ना परे, लेकिन तू बाज नाई आत हो अपने बात से दादा, एकदम धइके टर्राए हो, हैं? बहुत ज्यादा तोहरे जवानी चढ़ गया बाटे, हैं? अरे तुहा करे खा करा, ठीक। ठीक है, हाँ, हमार मर्द लाए बाटे ठंडी में तिनाए कि चली भैंसी गोरू करी, फिर घास भूसा लाई, खाना पीना बनाई, कपड़ा लत्ता धोई, ठीक है। हम खाली अपने मर्द के बनाए खियाए, कपड़ा लत्ता धोए, ठीक बाटे। मर्द के गुलामी करब, तोहरे सबके गुलामी नाई करब, जानी। मने हमरे ठंडी लाग जी, हमार वैसे बोलत हिन कि काम ना करा, ऐसा ना करा, वैसा ना करा, ठीक है। और खाली आगे लगे सेक लिहो, खाई लिहो, बिस्तर में घुस जाई। तो बोला, बोला दहिजरा का पूतक, बोला, बोला कह दे अपने माई क बना खियावे, हाँ, ओका नाई हम बना खिया पाए भतार काटी के, हाँ। दहिजरा का पूत नहीं के, पहिले मेहरारू बियाह नाई बरा भौजी, अपने मेहरारू के हम ऐसा नाई करब, ऐसा नाई करब, ऐसा नाई करब। दहिजरा के पूत लोग सर पर चढ़ा चढ़ा अपने माइन के बौरवाए देहें, बलबलाए गए ज्यादा माई लोग खाए खाए। घर में जितना सुख मिलत बाटे जेठानी के ना, उतने बलबलाहट घेरे बाटे माई लोग का। हे जिज्जी, चरबिया और बिया बलबलाए बलबलाए ना करो, ठीक बाटे। हाँ, हमार मर्द भेजत बाटे तब खात ही, तब चरबियाई चाहे मोटाई, ठीक है, तोहार का जात है, हाँ? तू ना चरबियान हो मोटान हो, दादा कुछ बोलू ना, बता देती ठंडी में, हाँ, नहीं तो राम जाने कहत है ना, हम यह मेर मेहरारू है ना कि नीको है बेकारो है, ठीक है। हाँ, अभी ना सोचे हम जेठान उठान नाई देखब, धई के करकराए देबी ठंडी में, हाँ, फिर चाहे जन होई। अरे हमार मर्दा, हमार मर्दा कुल आज बलुआत बाटे, कहुआत बाटे ना, आवे दे, आवे दे दहिजर का पूत है का, आवे दे, कहता चल हमें छोड़ के आ दादा, नैहरे हम यहाँ नाई रहब, यहाँ नाई रहब, ना देखी कैसे संभारी है तब। हाँ, जात है, जात है, कब तैयार है क्या, कब फोन के बोलाई के चल छोड़ के आ, नाई छोड़ के आज हम पैदल जाब दादा, इतना हम विपत नाई सहे जाब या घर में। हाँ, करबो करी उल्टा सब हमसे नर्राए, हाँ, नर्राए दादा, ई नियर देवरान भाड़ में जाए चूल्हे के।